बड़कई जिज्जी, अबकी भइया वइया का नहीं बलाए रहिउ का? इमदतिया का फरा खाए खातिर हरदइया बलावत रहिउ है, अबकी आए नहीं, अबकी कहे वहे नहीं रहिउ का बड़कई जिज्जी? नाहीं रे झिनकिया, करे रहिन फोनवा त भइया मना कइ दिहिन, कहिन का बच्ची दौड़ा, इधर धाना वान कटत है, अबहीं टाइम वाइम है नहीं, जब धान वान काट लियाबे तब तोहरे भौजी के लइके अउबे, फिर कहियो आपन घूम टहल जाबे बच्ची। तब हम कहेन जाए दियो भइया, आ कहेन कि बनता है आपन यहू कुल बनत चुनत है, का करे का बच्ची, परेशान होई हो तुम। अरे टुनटुनी बहिनी, हे टुनटुनी बहिनी। अरे बड़कई जिज्जी, के टुनटुनी आके गोहरावत है बहरवा से, टुनटुनी बहिनी, टुनटुनी बहिनी। कीके नाम है टुनटुनी? बूढ़ा, ई टुनटुनी के आय? कहूँ तोहरे नाम तो नहीं है? तोहर भइया आए हुआँ गोहरावत हो टुनटुनी बहिनी, टुनटुनी बहिनी, बोलतो नहीं हो, बैठी हो चुपाई मार के। घुंघटारा भतार काटो, हमार भइया होते तो हम बताइत न तुमका सबका पहला नहीं से, तब हम खाना न बढ़िया बढ़िया बनवाइत, खीर उर न बनवाए रहित, खाली यह सब्जी और फरा बनवाइत और कुछ न बनवाइत अपने भइया खातिर। हमार भइया ना आए, हमका गोहरावत है टुनटुनी, हमार नाम नहीं है। अब का करी बहिनी, ये का जनी कहाँ से आइ गए, उछिन्नी गाड़ू जाने पाइ गए हमका कि हम गाँव आए हन दादा। अब तो होए हमारे बेइज्जती, हमें पता है ढंग का कपड़ो न पहिने होइहैं, दलिद्दर यस चला आए होइहैं। अब काव कही हम? जा बूढ़ा देखा जाए, को आए आवा है बहरवा गोहरावत है टुनटुनी बहिनी, टुनटुनी बहिनी। कहूँ रस्ता उस्ता तो नहीं भुलाएगा, कहूँ औरे घरे जात रहा हुए, हियाँ गोहरावे लाग हुए। जाओ देखो जाए उठ के आपन तुम। अरे टुनटुनी बहिनी, ये बैठी हो हियाँ, तब से तुमका हम गोहराइत है, बोलतो नहीं हो। बोरा भर सामान लादे हन, गरुआइत है हम। अरे भइया, तुमका कैसे पता चला कि हम आए हन गाँव? अरे बहिनी, फोन चलत है शायद, कुल ओरिया से फोन आवा जावा करत है, तो पता पाएन कि शायद तुम आए हो। जीजा लगे फोन करे रहेन, तो जीजा बताइन कि शायद गाँव आए हन हम। तो हम कहेन, लाओ चला जाई, आज अपने बहिन से मिली आई जाए के। अम्मा कहिन, लिहे जाओ सरो सामान आपन दइ दिहो अपने बहिन का। अरे मोरी मइया, ये तो इनके भइया हुए बहिनी, हमरे छोटके देवरान के। इन्हें देखा कौन मेर रहत हैं, आ इनके भइया का देखा कौन मेर है बहिनी। ई तो कुल समझन में नहीं आवत है कि ये इतने बड़े घर के बतावत रही अपना, आ इनके भइया का देख लियो बहिनी तो लगत ही नहीं कि इतने बड़े घर के हैं। जान पड़त है कि बस वैसे जैसे हमरे सब हन, वैसे यहू सब हैं। अरे तो माई नहीं का खड़ा रखियो अपने भइया का, बैठाओ उठाओ, लाओ दियो खाना वाना दियो, खाए पिए अपन पानी धानी दियो, बैठ के दांची दुआरे हो खाली बैठी हो। अरे बड़कई जिज्जी, इनके भइया कौन मेर हैं? लुंगी और बनियान पहन के हियाँ चला आवा है, जान पर इनके कपड़े लत्ता नहीं रहा। अब वह बतावत ही हम इतने बड़े घर के आन, माँ तमाम रुपया चीज गहना दिखावत रही। ई कैसे से बड़की जिज्जी? का लागत है जौन चटकिलिया कहत रही, उ सही कहत रही है, लेकिन जाई दियो, आए उनके भइया, चलो पानी वानी दियो और खाना वाना दियो, कौनो चीजी का कमी ना राखे आदर सत्कार मा। ई ना सोचो कि उनके भइया हुआ तो हमरे सब उनका कुछ पूछबे जाँचबे ना करी, जानियो। चलो उठ के जौन है जाओ जल्दी खाना वाना दियो जाए के अपन। बैठ जा भइया, भाई खटिया बैठ जा, और झिनकिया उठा रे उठ, ला तो खाना वाना दे भइया का खाए, और जौन है पानी वानी दियो तो। हाँ भइया, और जौन लिए खोई तौन आपन मांग लियो, शरमायो ना। तुम्हरे बहिनिन के घर आए तो शरमायो वरमायो ना भइया, खाई लियो आपन नेक से। अरे बहिनी, काहे का शरमाबे? अपने बहिनी क्या कहूँ केहू शरमाता है? हमार बहिनी घर है, जौन मन कहे तौन मांग का खाई लियाबे। तो एक बात बताओ भइया हमका, ये तोहरे बहिन जौन है टुनटुनी, ये अमीर घर का बतावत रही कि हम बहुत बड़े घर का आन, रुपा उपा तमाम लेके आए रही बम्बई से, आ चीजो गहना अपन देखावत रही, बहुत रहा इनके पास। तुम्हें देख के नहीं लागत है कि ये बहुत बड़े घर के रही, तो ई कैसे मामला है, कुछ समझ में नहीं आवा। ई घुंघटारी कलूटी के बड़ी बात आवत है भतार काटो का। वह आए हैं तब उन्हें खाए पिए नहीं देत हैं सुतारे, देखा कौन बतकही लइके बैठी गई हैं। अरे बहिनी, हमरे टुनटुनी बहिनी के कहानी न पूछो, ये बड़े गुण के रही, हम सबके साथे कब्बो ये रहत नहीं रही बहिनी। ये बम्बई चली गई रही, इनके एक सहेली बम्बई रहत रही है, उन्हीं के साथे चली गई, ये वहीं रहत रही। हुआँ का करत रही, का नहीं करत रही, हमका सबका नहीं पता। जब पता पाइन कि ये शादी कइ लिहिन है तुम्हरे देवर से, तब आइन है यहाँ गाँव जब, तब हम कहन लाओ जाई देखि आई जाए एक दाईं। अम्मा तो कहत रही कि ना जाओ दिया खाए उनसे मिलहिन न जाओ, लेकिन हम कहन नाई बहिन हुए, तनिका ठीक नहीं लागत है, लाओ चला जाई देख सुनी आई जाए, का हाल चाल है, ठीक ठाक है कि नहीं। अच्छा झिनका, अब भइया का खाए दियो खानवा। भइया तू खाओ खानवा, उनके बतकहिम ना, वो झिनका ने तुमका बतकहिम लगा लिया है तो तुहार दिन ऐसे बीत जाई, पता न चली, खानवा न तुम खाए पइहो। एक बहिनी तुम सब जनी हुआ देखो, एक हमार बहिन हुआ देख लियो, इनका मनइन से मतलबे नहीं रहत है, इन्हें गरीबी कब्बो पसंद नहीं आवा है बहिनी। कौनो बहुत गरीब नहीं रहेन, हमरे सब जने ठीक ठाक रहेन, लेकिन इन्हें और पैसा कौड़ी वाला घर द्वार चाहत रहा बहिनी, तो अपने सहेली के साथे बम्बई चली गई रहे। बहुत हेरेन ढूंढेन, नहीं मिली, तब बादी में पता चला कि अपने सहेली के साथे बम्बई में रही। ओके बदिया अपन बियाह वाह कइ लिहिन, तो हमरे सब कहेन जाए देव, अपन जिए अपन जिंदगी खुशहाल, का करे हमरे सबके साथे आवे रहे गरीबी मा। देखियो बहिनी, जाहे के डर रहा, वह होई गवा। उछिन्नी गाड़ू जान गए, चला आए, पहुँच गए आए के। अब हमरे जौन जेठानी होरी हैं तीन जनी, ये अब हमार कौनो चीजिया करिहैं, करिहैं? देखियो, चाहे अब हमें माटी के भाव रखिहैं, ये सब जनी एकदम अपने गोड़े का धूर बनाए के रखिहैं ये सब जनी। अब बुढ़ियो जौन हमार है, वह देख लियो, हमार कौनो कदर वदर न करे।